हे सुनो, सुनत हौ? हाँ, बताओ। हम 10 दिन के लिए अपने घरे जाइत है, अपन ख्याल रखियो, टाइम से खाना वाना खाए लेव और भैंसी के चारा भूसा समय से दे दियो, घर छोड़ कहूँ जायो ना। का? 10 दिन के बरे जाती हो? हाँ। अबे साले। का बताई? अरे ना जाओ। जाब जरूरी है। सही 10 दिन के बरे जाती हो? हाँ, 10 दिन के लिए जाइत है, जल्दी चलियो। हे भगवान, कहूँ हम सपना तो नहीं देखित? लागत है टेंशन होइ गया का, जौन हम जाइत है। का भाई, कहाँ जात हो? अरे आइत हन। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। बहुत दोगला बाटी थी। सुनो बीएलओ साहब, हमरे गाँव में खाली एक्के मनई बचा है जीडी के, बस इन्हें भर दियो, हम छुट्टी पा जाई, ठीक है? हम तो चाहते हैं प्रधान जी सबके भर जाए, जल्दी छुट्टी मिले, परेशान होइ गए फार्म से। अरे यार, हम खुद परेशान। कहाँ गए जीडी? अहाँ कौन काम है? अरे काम ई रहा, जौन तो फार्म भरवा है ना एसआईआर के, वो वापस आएगा, फिर से भरवाओ। कहाँ गए वो जेडी, कहाँ है? उनका बुलाओ। अच्छा। हे सुनत हौ, हियाँ आओ। का भाई? आधार कार्ड और दू ठई फोटो जल्दी लेके आओ, फिर से फार्म भरा जाए। हाँ, भरवा लो, जरूरी है। फोटो तो नहीं ना। अरे भैया यार, भाई वही बीचन दे रहे न, का कही डारे हो? ये जात यहाँ 10 रोज का अपने घरे, हुआँ से जब लौट के अइहें तो फोटो आधार मिले, ठीक है? अरे जब फोटो नहीं, जाए खिंचवा लियो, कल भर जाइए आए के। भैया हो, कल आए उनके भर जाओ, ठीक है ना? और सुनो, कहूँ जाए हो ना, फार्म भरवा लो, नहीं बाद में ना कहीं प्रधान जी उल्टा सीधा करवा दें। तू जहाँ का तैयार यहाँ, हुआँ का पहिले जाओ, जब हुआँ से आओ तो आरम फारम भरायो। तुम चुप रहो, अब हम कहूँ ना जाबे। ये जरूरी काम है, अगर वोटर आईडी में नाम ना तो हम वोट डाले के ना पाउबे। अरे बाबा! तोरे सामान लेके सहूर नहीं ना, 700 बताए, 700 दे दे। वो हैजा कटाऊ 300 का दे देती, लेकिन ना, तोरे पैसा बाढ़ा रहा, जितना बताए उतना दे दे। अरे होई गई गलती। कैसे होई गई गलती? 10 रुपया का सामान 20 रुपया का ले लेबो। हमका ना रोको भैया, आज हम मर जाओ, हमारा कुछ नहीं बचा, सब हमारा बर्बाद होइगा। अरे यार, बस करो यार, दूसर आ जाए। भैया, छोड़ दिया, हम जा रहा, हम कूद के अपन जान दे दिए भाई। अरे बाबा! अरे का भई, ले पकड़ तो देखी तो। अबे साले। अरे नहीं। अरे भैया, का भई हो? अरे यार, इनके मेहरुआ भाग गई यार। कैसे भैया? यार, हमें का पता भाई, कूदे जात रहे, हम बचावा आके देखो। चुप हो जा भैया, का भई? हमार मेहरारू भाग गए भाई। का? भाग गए? लेकिन एक सेकंड। हे भैया, हमरो मेहररुआ भगवा देते हो यार। यार, तोर दिमाग खराब है एकदम। ई कावे कहत हो तू? का भई भैया? अब देखत हो इनका, इनका देखत हो, उके बेचारे के मेहरुआ भाग गए, उसे कहत हो। अरे यार, चुप्पे रहो ना। अच्छा। का भई भैया, काहे रोत हो? काहे न रोई हम, हमार मेहरुआ भाग गए, हमरे ऊपर दुख मुसीबत ऐसन परी है। एक जने वही तोहरे आए कहत है, हमरो मेहरुआ भगवा दियो। हमका अपन मेहरुआ जान के भगवावा है, यही तरह बोले के चाहिए उनका। हे रे, हे, हम कभी का बोला है तोहई? हाँ, हाँ, सही में बोली सही, सही बोली सही। तू बोले हो हैजा कटाऊ, हम तू अच्छी तरह से जानी थे। रुको, तुम्हें बताई थे, तू हमका भगवाबो। हैजा कटाऊ हमसे झूठ बोला था। गलती होई गई। तुहरे गलती के वजह से जौन एक ठी छगड़ी रही, वहू चली गई। का हो जेडी, काहे तू परानी लड़त हो? अबे साले। कुछ नहीं यार। अरे लड़ाई झगड़ा छोड़ो, ये बताओ कल ये बरतिया मजा आई कि नहीं आई? आई तो है यार। तो खाए वाए मजा आई ही? अरे यार भाई, खाना के बात न करो, खाना नंबर एक के रहन। हमें तो दही बड़ा, पनीर और चाउमीन और भाई रसगुल्ला बहुत टॉप के बना रहा, मजा आइ गया यार। हाँ भैया, खाना तो ठीक रहा है। खानवा तो ठीक है रहा, तू ई बताओ दहिजवा काहे नहीं लिखायो? अरे यार, का बात करत है, 151 रुपया हम लिखावा है दहिजा। अउ का भैया, हम इनका खुदा दीना 151 रुपया के, जाओ दहिजा लिखाए देहो। कहाँ लिखा है कापी में? ना दिखाऊ, शुरू से आखिरी तक दहिजा लिखे वाले हम। खा के चुप्पे सरक यहाँ, दहिजा कहाँ लिखा है, पढ़ के दिखाऊ हमें ना इनके। अरे बाबा! बोलो, बहुत दोगला बाटी थी। दहिजो नहीं लिखवायो का? लिखवावा तो है, हमें लागत पन्नवे गायब होई गा है मन के। ओए, देखत यहाँ इनका झूठ बोले के भाई एक हाथ धुआत है। अपने परत है तो ई साइकिल दे दियो, कूलर दे दियो, फ्रिज दे दियो। आज हमरे परत बतावत है पन्ना फाट गा। एक काम करो, आज से हमार तोहार खान पियन बंद, दोबारा आज के तारीख में नौदा तोहार ना हुई। अबे साले। दहिजा लिखाए नहीं तो पैसा कहाँ गवा? अरे वो कहा कि हैजा कटाऊ, दहिजा नहीं लिखा तो पैसा का होइगा? हमें लगे डीजे पे नाचत रहन, गिर गा। नाचे में गिरा है कि दारू पी ले है भाई? वो हम गिर गा ना। तू से तो हम कंटाल गया, तू कबो ना सुधरबो। भैया, वीडियो अच्छी लगी हो, चैनल का सब्सक्राइब कर लियो भाई। और लड़की के शादी रहे, दैजा जरूर अटावा करो, हमरी तीना दैजा के इना कइ लिया करो। और भैया, मिलते हैं बहुत जल्द अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। हाँ, बस आ गए। हेलो। हेलो। हाँ, और ठीक है? हाँ, ठीक है, तुम ठीक हो? हाँ, बढ़िया है। देखातिउ नहीं, कहाँ रहत हो? अरे यार, तबीयत नहीं सही रहत है ना। का? तबीयत नहीं ठीक? नहीं। चली दवाई ववाई कराइ दी। हेलो, हेलो, कहाँ चले गए हो? हेलो, हेलो। ई बताओ, कौन यहाँ फोन करे है? अरे, ऊ कहा कि ई ऊ ना करो, सही सही के नाम बताओ। जब बताई था ना, हमें नहीं पता, ई रॉन्ग नंबर। संगीता ही फोन करे रही। चलो, तुम्हें तो बताई थी। अबे साले। पैसे आरे बतलात रही। तब हम राखी भरता है ना, तनी देर से कहिता हेलो हेलो करे। तोरे ज्यादा आशिकी के भूत चढ़ गा है। सही सही बता देता, कैसे बात करत रही, मारब तोरे पीठी पर के बकला उकियल दियब। जौन पीके के भाई हैं विनीत, उनसे बात करे थे। उनके तरी बड़ी औकात हो गए। ले अच्छा एक काम कर, फोन करके उनका बुलाओ। अरे बाबा! अबे साले। ए, सुनबू, कऊ आए तो इन घरा मा। तुअर अतरी बड़ी औकात होई गई कि हमरे मेहरारू से बतलाबी। हुआ के हेन मूंद दिया, तोहार अता पता केहू ना पाए। और तो तै ब्लॉक नहीं कर सकत रही का? ए, खबरदार, अगर उके हाथ लगा दो तो हमसे बुरा केहू होए ना। अरे भैया, तू नहीं जानते हो, बहुत काट का है ई। हमरे रहते हुए दूसरे लौंडा से बोलत है। बहुत सही करे भैया, मैं हैजा काटक दू तीन हाथ मारा, समझाओ भन, लेकिन इनके समझन में नहीं आती है, तोरे घरे लेके आवा। हमहू तो इनका दुइनो जने के मारत मारत, समझावत समझावत थक गइन। जब मनता ही नहीं तो का कही डाई इनका, बताऊ। अरे भैया, उका बेचारे काहे मारे? अगर मरेन का तो ई तो हैजा काटे के मारो, सारी गलती है का है? नाही बच्ची, इनके कौन गलती है बेचारे के, जौन इनका मारी? मारी तो हम इनका मारी, जौन हमरे मेहरारू से बतलात ही है। अरे भैया, ई तोहरे मेहरारू से बतलात, तो ई हैजा काटे कैसे बतलात है? अरे भाई, झूठ बोलत है, हम इके मेहरारू से बात करी थे ना। अरे, हम करी थे, तय करे थे। हम करी थे बात। हम करी थे। हम करी थे, तो पहले हम कर 10 दिन से नलका बिगड़ा, तुका कहते बनवा दो तो नहीं बनवाता। ले बाल्टी दतुन करता हूँ, पानी भर के लेके आओ जाए के। भले सार बिगड़ा है, हम तो चाहित आनी ठंडी में बिगड़े रहा है, कम से कम नहाए के तो न पड़े। और एक काम करो, चुपचाप बाल्टी उठाओ, पानी भर के लेके आओ जाए। ठीक है, जाइत है भरे, लेकिन हमार लावा पानी का हाथ ना लगायो। खाना खाओ तो नलके पे हाथ धोए जायो। हाँ, हाँ, तोहार लावा पानी फलाने एक बूंद न छुइहैं। भगवान हमरे हाथ गोड़ देहा है, जाके नलका मुँह हाथ धोए लेबै। जाइत तो हइये है, नलका बनवाओ चाहे ना बनवाओ। हाँ, ठीक है, जाओ। घर में पड़े रहत, कोनो काम धंधा नहीं, किंचा पनियो नहीं ला सकती। पानी का हाथ ना लगायो। अरे बाबा! अबे साले। बोलो, बहुत दोगला बाटी थी। तू तो गया बेटे। हई जकटऊ नहाई लियो।